ए सैया, कहत रहे ना, हमरे एक सहेली हइन बचपन का, सोचत ही जाए उनसे मिली आई। कल्हियाँ अचानक फोन आइ गयो उनकर, लागत सेव रहा होए, हमार जनतई है नंबर उहई है जौन नैहरे में रहा। त कहे बहुत दिन होइगी मिले, चली अउतू, घूम जातू। हम कहे ठीक बा। त सोचत ही न जाई मिली आई सैया, बड़ी खास सहेली रहिन, हम सबे संगे पढ़ी लिखी, उनका सखी सखी कही, कभो नामो तक नाई लेत रहे। हाँ, त सोचत ही जाई मिली आई। तब जा मिली आवा ना, अच्छी बात है, उहे बचपन के सहेली है, मिली आवा। देखा सैया, हम जब भी कतऊ आइत है, जाइत है, चाहे जहाँ आवे जाए के रहत, तू कभू नहियौता नाय कि जिन जइहै, आन के मनसे दुहन बान्हे रही हमेशा, और तू है कौनो चीज के लिए रोक टोक नाय करता। नाही, एमे बान्हे वाली कौन बात हउवे? इतना विश्वास बाटे। अच्छा, तोहरे विश्वास बाटे तबे न कतऊ आवे जाए देत है। उ तो बा। अब हाँ तोहे बान्ह के रखी त उहउ अच्छा नाय बाटे, जेके जवन करे के हउ तो मनई कई ले। कितना समझदार है तू। भले हमरे घरे वाले, हमार माई बाप छोट के घर देखेन, लेकिन तू और तोहार दिल बहुत बड़ा बा। हम उही में जिंदगी आपन बिताई लेबै। और तोहे पता बा सैया, हमहू जात ही ना देखै बिना कि हमरे सहेली के बियाह इतने बड़े घरे में गई बा, तू कितना खुश बा। हाँ। है कि नाई? बड़े घरे में गए से खुश नाई होत है, आदमी के व्यवहार, आदमी के आचरण सबसे मान्य रखत है ना। हाँ, उ तो बटबे की है। अब हमें भरोसा बाटे, तू जा मिली आवा, घूम टहरी आवा, और लेट होए ना तो रुक जाओ, ठंडी के मौसम हउवे। अब देखा, और केहू होते कहते चाहे जैसे चली आओ, रुकू जिन। आन के मनसेधू क शंका रहत कि रुकबू त केहू के लइके सोइन जाबू। एके तू है, इतना भरोसा करे रहत है। नाही, सखी सहेली हन, बातचीत करे में इतना दिन के बाद जात हऊ, लगल लेट फास्ट होए त आराम से आऊ, कोनो दिक्कत नाई बाटे। चला ठीक बा, तब जात ही, जब इतना भरोसा करे है त तोड़ब ना कबहूँ। नाही। इतना त कहि सकीत है। जा पहुँचू त फोन ओन कइ दिहू। हाँ। हाल चाल। चला ठीक बा, जात ही, हाँ। हाँ, खुश रहे। खाना वाना खाए लिहा टाइम पे। हाँ, हम खाए लेबे। बतावा ला, हमार सैया हमरे ऊपर कितना भरोसा करत हन, अउ हम इनका वादा करत ही कबहूँ ई भरोसा तोड़ब ना। चली फट से सहेली से मिल लेई, कितना दिन होइ गवा सखी से मिले। बचपन में हम सबे संगई समोसा, पानी पूरी खाई, मेला देखइ जाई, कितना अच्छा लागत रहा। उहू बेचारी के पता ना शादी भई बा, जहाँ खुश बा कि नाई बा। वैसे शादी होत रही त कहत रही, खूब फोन आवत रहा, मोबाइल उबाइल गिफ्ट दे रहन उनकर सैया उनका। हमार सैया भले कुछ नाई दे रहन, गरीबई परिवार में भले बियाह होइ गवा, लेकिन खुश त हम बहुत हई। जब हमार पति इतना अच्छा बा, सास ससुर इतना अच्छा हन, कुली चीज के आजादी देहे हन, हर एक चीज, त और काउ चाहे जीवन में? पैसे कौड़ी कुल थोड़ी न होत है। चली फटाक से पहुँची सहेली के घर। ए भैया, आई तनी रुका, चले के रहा महाराजगंज, चलबा? चली फट से, गाड़ी वाला आइ गे बाबा, रुक जाए। नहाए ले जड़ाऊ लाग, हमार स्वेटरवा सलिया का जनी का भा। दुल्हनिया, ए दुल्हन, तनी हमार सलिया लेता आवता, जड़ाता। हला अम्मा सलिया। अरे बहिनी, नहाए ले, जानत हूँ इतना जोर जड़ाई गया कि पूछा मत। के कहे से नहाए ले? अरे दुल्हन, नहाए न लेबे, एक लोटा जल न चढ़ाई दे, वैसे ही खाई पी। अच्छा, काहे नहा लियो, इतना जड़ात है? अम्मा हो, आज हमार सहेली आवत हन, कुछ अच्छा खाना बनाई देई। कैसन तोहार सहेली आवत हइन? आऊ है पूछई। और कैसे तोहार हिम्मत पड़ गई कि बढ़िया खाना बनाई देई? सहेली सहेला आवत हइन त जौन बनत रोज वही बनवा, वही वो खाई। हम सोचत रहे खीर उर बनाई दी, इतना दिन बाद आवत अरे बाप रे बाप रे, सहेली जना समधी दमाद भहन कि आवत हन खीर बनाई देई और पूड़ी बनाई देई, जौन रोज बनत हुए बने। हाँ, इनका सहेली नाई रोज पनीर खातई। जवन सब खाए हुए वो खाई ही, उन्हें बिना सरक कतराई बने का? हाँ। और कैसे पूछ के बुलाऊ है? आवत हइन तो तोहरे लगे फोन आई गया, हमें बताऊ है? तो का हुआ अम्मा, मिले आवत हइन तो? मिले आवत हइन। लड़ाई ही तो से हो। तब का, जबान न लड़ाई ही तब का, सिखत हइन न जाए जाए रान्हे परोसे। बतात रहे हमार सहेली गरीब हवाई है, फूलगोभी बाई उहे बनई न आवई ने। हाँ, उहे फूलगोभी के सब्जी बनई न, रोटी खाए खोए खाई ही ना, निमोना भात बनाई दे। तोहरे निमोना बनवाबू? आ जौन बनाई थ रोज उहे बने, और का बने? अच्छा, उन्हें भी तो निमोना बने, बहुत आइन है। सीजन बाटे, नहीं तो आलू गोभी के सब्जी बनाई देई, रोटी पोई देई। हाँ, तब कन उहे उनके लिए अमृत होई जाए। का बहुत बड़वार मनई है इनका। हमसे सबसे ज्यादा सुग्घर भई हैं। इनकर सहेली आवत हइन, माई बाप भाई भौजाई रहन कहू के, सहेली सहेलक बोलाए हइन। कन्नी कौन प्रीत गाड़ी नतवा जोड़े हइन। अरे बाप रे बाप, यही हइन का इनकर सहेली सहेला बहिनी? ये तो जौन गदही अस बाटिन हाथी अस, एक कड़हिया खाबो करिहीं। अरे मम्मी, प्रणाम। खुश रहा। का भा मम्मी? का होए? कुछ नाई। कुछ गन्हात का? हाँ, का जानी का महकई लगा बहिनकी। हमें तो कुछ नाई महकता। बुरा जिन मानो दुलहिन, हमार आदत बा, हम केहू के बगले बैठित नाई। नहाए धोए के अकेले बैठित है, केहू आ जात है त हमार नुकुरा मुने के आदत पड़ गई बा। अच्छा, कहाँ है हमार सखी? सोचत रहे मिल लेई, उन्हीं से मिले बिदा आए है, तो सैया हमार कहन अगर लेट हो जाए तो रुकि जाऊ। अरे बाप रे, रहबो करबू का एक आध दिन? अब जानत हऊ अम्मा, इतना कोहिरा पड़त आटई, जाबे ठंडी में तो हमरे वो बिगड़े लगिहीं, सालो सूटर लइके ना आई है, त आज रुक जाब, अगर लेट हो जाए त, अगर मिल लेब, जल्दी हो जाए त अबहीं चली जाब। अबे बड़ा दिन बा, मिले में का 2-4 घंटा लागत है? आधा घंटा बात करबू, बोलबू, बतियाबू, ओकरे बाद अबे 3, 4, 9 बजा बाटे, 1 घंटा के मनई चले जात है। उ त हइये बा, लेकिन अब जानत हऊ बरसों बाद हमार सहेली मिली हइन, त इतने जल्दी त हमार सबके बातों न खतम होए। रहबे, रुकब, बतियाब ओतियाब, ओइसे त जीजू त हन नाई, मुंबई हन, लगे अपने सोब सखी के रात भर बतियाब ओतियाब, तब सुबेरे जाब। रात भर बतियाइहीं बतकचरा, जवन न सीखे रहे, वो सीखे पड़े देइहीं। आई हैं। ठीक बा दुलहिन। घर दुआर त हमरे सखी के बहुत बढ़िया बा, कितना बड़ा घर दुआर बा। दुलहिनिया, पानी वानी लियाव जाई दे, तोर सखी आई हैं खसी। खसी? अरे वो सखी खसी कन्नी का कही जात, सखी पखी, अभी कुल त हम जानित नाई। कितना घमंड कूट कूट के भरा बा इनकरे अंदर। अरे यार तू और सखी, कैसे हऊ? और ठीक है सखी, आपन बतावा। हमरो ठीक है बा। इतना दिन से हम सोचत रहे कब चली तोसी, पानी वानी तू रखा, पहले हम तोसी बात करबै। और तोहार हाल चाल ठीक बा? हाँ, हाल चाल ठीक बा। अम्मा, तनी मिठवा निकाल के दे दे तू। देत हई मिठवा। न दा, चबिया हम ले लेई। काहे के ले लेबू? छू जिन, हम जात हई खोल के लियाउब ना। ठीक बा। कहू सखी, तोरे ही मिठाई ताला के अंदर रहत है का? अरे मिठाइये ना है सखी, नूनो अंदर रहत है ताला के। जानू, दाल इतना नाप नाप देके सब बनत है। बाप रे, कैसे तुम एक घरे में रहा तू सब? कहा कि बस बड़ा घर बाटे है, ई तो नरको से बदतर बाटे घर, जानू। इतना कष्ट से रहित ना, 2 दिन तू रहा तब तुम्हें पता चले। और इतना दिन काहे तू हमें फोन नाई करू? हमार तो नंबर ही नाई बदला बा, उहई नंबर है पुराना ही वाला। अरे। देखो वही दिन तू लगाऊ तो लग ही गया ना। मोबाइलिए नाई देती नैन सबे, जौन एक ननद आई, उनका बेटवा आई बाटे है ना, मोबाइलिया हमेशा लेहे रहत है। अच्छा। काल उ तो पता न कैसे खोल के रखा, हम गए ले लिया फट से, हमके लगाए ले, बहुत दिन होइ गया रात से बतियाए। कौने जमाने में जियत हऊ, आजकल त नान नान लड़किया के लगे मोबाइल रहत है और तोहार शादी हो चुका बा, कैसे जीजू से तू बतिया करत हू? बतिया का, जीजुओ तोहार वैसे ही हैं जानू, केहू जने नाई सही हनी घरे में। तो तू छोड़ दे ना। अब कैसे छोड़ दे, मम्मी पापा जाना सुना कैसे बियाह शादी करे हैं हमार सभी का, कैसे छोड़ दिया? जैसे बाटे वैसे चला तो चला ही है। अबे तोहार पूरी जिंदगी पड़ी बाटे ना, तोहरे को लड़के भन ना बच्चा भन, और देखत है परिवार का हालत ऐसन, तू ऐसे कैसे जिंदगी बिताए लेबू? मम्मी पापा को फोन लगाए कही तो कहत हन, "बिटिया इतना दुख तकलीफ से बियाह करे, वही घरे में रहा तू, इतना अच्छा घर परिवार बा, कुछ बताओ तो कहीं तई झूठ बोलत है, जानू।" मतलब तू दब के रहत हऊ ना, जब तोहे सखी इतना कष्ट बा त तू बोला ना मुंह खोल के, कहिया बोलबू? जाए दे सखी, जैसे चला। पढ़े लिखे में तू कितनी तेज रहू, डांस कितना अच्छा तू करत रहू, डांस कर देत रहू तो पूरा शोर इतना होए लागत रहा, गाना शुरू होए तोहार एंट्री होए तबे पूरा सब स्कूल के क्लास के लड़के कुल चिल्लाए लागत रहन जोर जोर से हू हू कह के। एंट्रिये में तोहरे ई होए, अरे बाप रे बाप, शिल्पा शेट्टी आई है इनका, इतना हू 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 करत रहन। सर जी देखा कितना कहा है, तुम आगे जाओ, डांस वांस करो, बहुत आगे जाओगी, तोहे कुछ न कुछ करे चाहे ना। का करबू, जब घरे परिवार की गृहस्थी में चली आए ना, अब कुछ ना करे के मन करता है। सास ससुर एक तो ऐसन मिल गया है, देखता ही है वो तो। सखी, सबके बारे में तू सोचत हऊ, तोहरे बारे में के सोचे? हलो ना मिठाई। अरे अम्मा, प्लेट उलेट बताए दे तू, हमारे के ले लेइत। खाए के पानी पिए। अरे अम्मा, बताए दे तू, हम प्लेट ले चली आए होए तो यही इज्जत होत बाटे हमरे सखी के। अब जबान लड़ाबू का? आज सहेली पाइ गए हो, बड़ी बोली आवत है। अरे जाए दे, का भत, प्लेटे में रखा रहा तब तो उठाए के हम हथवा से पानी पीत, कहो ने, छोटी छोटी बात के लेके झूठे बुरा मानत हू। नहीं, प्लेटवा खइहीं, मिठाइये ना खइहीं। अब का भुसुर भुसुर सिखवत हो? हमरे पतोहू बिगाड़ के जाऊ जिन। अरे अम्मा, का हुआ? इतना दिन बाद मिली है, भुसुर भुसुर का सिखाई? बस हाल चाल लेत रहे अम्मा। हाँ, तो हाल चाल तक लिहू, और जानत हूँ, कुछ अगर सिखाई देबू उल्टा सीधा करही, तब वो जनते ही हैं हम कैसन है। मारती भी है क्या? का बताई, मारत ही कि ना, एक देवरान बाटे, ऐसा लगा जना हमार उ सास हो गई। तो तू इतना साथ हो जेठान होई के? बतावा, तोहरे ये मिठाइयो ताला में रखी जात है। तब का ना, ऐसे जिंदगी चलत आटे हमार, ना रखी जैसे। सखी, तुम्हें पता बा, हमार शादी पड़ी रही जब, त हम तुमसे खूब कहत रहे ना कि इनकर घर दुआर ना नीक बा, ए वैसन हन, वैसन हन। पूरा गांव देश, हमार कुल सहेली हमरे फंसत रहीन, "अरे मोरे माई रे, इनसे बियाह करत हऊ, करियऊ से बियाह करत हऊ।" पूरा ग्रुप में हमसे कोनो सहेली बात तक नाई करत रहीन है। बतावा, इतना हेट करे लाग रहीन। कोमल, स्वाति, रीता, सब जनी हमसे बतियावे बंद कर दे रहीन कि अरे फकीरे घरे, मंगता घरे कर शादी होता, हमरे सबका स्टेटस के सबे नाई हईन, हमरे लेवल का नाई हईन, हमें तो सब ब्लॉक कर दे रहीन। जाए दे सखी, हमार सबे दिने खराब रहा। अब दिने का खराब बा? हमार भले गरीबे में बियाह भवा बा, घर भरे छोटा बा, लेकिन हमरे पति के सास ससुर का दिल बहुत बड़ा बा सखी। तोहे का बताई, इतना आजादी बा। सास ससुर हमार पूरा पैसा जितना आए, कुल सास ससुर हमें देथन कि ला तू रख। तोरे ये नून तेल में ताला मारा बा, हमरे ये तिजोरी चाबी हमरे लगे रहत है। बतावा, तोहार कितना अच्छी जिंदगी बाटे, छोटे लक्ष्मी की नइया पूजी जाइत है अपने ससुरे में। आवत रहे ना, एक आखर अपने पति से कहे जात ही सहेली से मिले, जबकि 5 साल से हमार तोहार कोनो रिश्ता ही नाई बा, कबहू जाने नाई, पूछबो नाई करेन कि कवन सखी, अब तक सखी नाई रहीन, अब कहाँ से आई गइन, कुछ नाई कहेन जा। एक दइये पूछे कहेन जा, सोचे कितना आजादी बा। और इहे तू पैसा वाले घर में शादी कइले हऊ, पैसा त बा सखी, लेकिन जब खुशे नाई हऊ त का मतलब है सस पैसा का? देखा तो इतना दिन होई के वहाँ पे तक अपने नैहरे कबो ना आई है। और ये सबे जिदव करे रहन ना, दहेज बिना 10 लाख का तोहार पापा दे रहन? नाई दे रहन, वही तो नतीजा हो गई है। कहेन धीरे धीरे दे देबे, 5 लाख दे रहन, 5 लाख नाई दे हन भाई। अच्छा। अच्छा, ई गड़िया के कराई, तू पाए रहू? नाही, ई तो देवरानी जी का हउवे। अच्छा, वो नहीं इतना कुल पाए हैं दहेजे में, तबे तो उनकर इज्जत ही होत है। तोहार एक पैसा की इज्जत नाई होत है यहीं, और तब तू सही सुन के रहत हऊ। अच्छा, ई कमरवा के कराई, तोहारा का? नाही, ये तो देवरानी जी रहत हिन, एम्मे हम रहित है। का कहू? हाँ। एम्मे रहत हो तू? हाँ, यही खाना बनत है, ये गाय बन्हात है और उम्मे हम रहित है। अरे सखी, तू पागल हो गल हू का? कितना मच्छर उड़त है, एम्मे तो गायव न रह पाए, जानवरन के कमरा लागत, ओम्मे तू रहत हू, कैसे तू रहत हू? जब से उन गए हैं ना तोहरे जीजू, तब से हम यही में रहित है, पहले यही में रहत रहे। का मतलब बा इतने बड़े घर दुआर का, जब तू रहत हू वहीं? हमें तो लागत हमें गोबर ओबर राखी ओखी फेंका जात हो, इतना कचरा, बाप रे बाप, कैसे तू रहत हो यहीं? और इतना सहइ सुने के का जरूरत बा? अपने मम्मी पापा से बात करा ना तू। मम्मी पापा से कैसे कही थी? मम्मी पापा इतना लगाए कि इतना दिन से बियाह शादी में एकदम लगाए धई नाए हैं, और उसे सबे से कहब तो कहीं इतना बड़े घरे में गई हो तबो तोहरे दुख बा। हाँ, उ तो बटबे किहा, इतना ऋण कर्जा कइके तोहार बियाह करेन। अब लड़किन की है तो सबसे बड़ी मजबूरी रहत है, मर जइहीं लेकिन नैहरे बतौतीन नाई। जब हद से ज्यादा होए लागत है तब जाए के बतावत हिन। देखा सखी, हम चाही त तोहार साथ दे देई और कुल सही हो जाए, लेकिन तोहई अपने अंदर उतना मजबूती लियावे के पड़े, कॉन्फिडेंस लियावे के पड़े, समझू? ई सब अब कभो न सही होए, इतना दिन से हम सही करत आवत है लेकिन होत नाई बाटे। ई तू समझत हऊ न सही होए, काहे न सही होए? कुली चीज के उपाय बेकार नाई बा, काहे नाई सही होता? ई तोहार जौन कमजोरी बा, जौन चुप्पी ढीलत हू, ई तोहार चुप्पी सबसे बड़ी कमजोरी या। समझू, तोहे बोले के पड़े, अपने लिए स्टैंड लेके पड़े, तबे कुछ होई पाए। नहीं सब जने ऐसे तोहे अपने लाते के धूल समझही। सोचा तू पढ़े लिखे में कितनी तेज रहू, स्कूल में कितनी अच्छी रहू पढ़े लिखे में, तू पढ़ी लिखी पागल बनी हऊ। जागा, उठा तू, तब जाके कुछ होए, समझू? डांस करत रहू तो पूरा हॉल एकदम फुल हो जात रहा, सब जे बहरे रहत रहा उहो दौड़ दौड़ के आवत रहा कि अरे चली उनका डांस है, उनका डांस है। कम से कम आपन कला तो देखावा। एक तब जमाना रहा कि चला हाँ, जाए जाए ऑडिशन देक पड़त रहा, भीड़ी में लाइन में खड़ा होइक पड़त रहा। आजकल का करे के बा? लेकिन सखी, ओकरे खातिर पैसा चाहे। बस, टैलेंट बिदे सखी पैसा नाहीं चाहत है। जेकरे टैलेंट रहत है, उ कुछ भी कइ के कइ लेत है। पैसा का कवन जरूरत बा? आजकल इतना इंटरनेट का जमाना बा, यूट्यूब पे, फेसबुक पे अपन कला देखावा, डांस करा, लोगन के पसंद आए। जितना जने स्कूले में रहे, सब जने फिर कहीं, "अरे, ई त उहई या", तोहे सपोर्ट त करिहीं ना। लेकिन हमरे घरे वाले? घरे वाले के बारे में सोचबू तब यहीं रह जाबू, तब यहीं रह, हमहू कहा हम चली जाई। नाही सखी, ऐसे कैसे चले जाबू? देखा, हमें अच्छा नाहीं लागत, तोहई हम ऐसे देख के ना बहुत तकलीफ में बाई। हम चाहत हई तू बदला अपने आप के। हमें कितना उम्मीद रहा, हम त अपने घरे से आवत रहे त सोचे कि चली सखी से मिली, सखी हमार कैसन होई, गेस करत रहे, गटई में सोने क हार ई ऊ लटका रहे, तहाँ एक ठे झुलनी झुलाए हऊ। का करी, नौकरों से भी बदतर हालत होइ गवा बाटे हमार। तब बतावा, ऐसन घरे में रहत हऊ जहाँ माछिउ न बैठत होए। अरे कुकुरो बैठत है त पूँछी साफ कइके बैठत है, चिक्कन हेरत है। तू तो इंसान हऊ, जानवर थोड़ी न हऊ। तोहार कवन इतनी मजबूरी बा सहत हऊ, सुनत हऊ? देखा तोहार हाथ गोड़ का काम नाई करता कि तोहरे दिमाग नाई बा? कहाँ गई उ वाली लड़की जौन स्कूले में रही, सर नाम लेत रहन, तुरंत खड़ी होइके जात रही, डांस कर लेत रही? कहाँ गए उ जज्बा? चाहे जौन गाना चल जात रहा, उ तो न रहे, तबो इतना अच्छा डांस करत रहू। ये बारे में सोचू जरूर, नहीं तो ये चूल्हा ही फूकत रह जाबू। छोड़ा सखी के कुल, चला पानी उनी पी। छोड़ा ना, काहे छोड़ी? पानी तो या पीते ही यही। बतावा, तोहरे हियाँ मिठाई तक ताला में रखा बा। हमार सास ससुर हन, चाबी हमई सौंपे रहत हन, हमेशा करिहाई में खोसे रहित है। का जरूरी बा उहे तिखारी धाई धइये? बतावत है न तोहे इतना आजादी बा, भले हमरे घरे वाले गरीबे घरे शादी कइ देहन, लेकिन परिवार इतना बढ़िया मिला बा ना। हमार बाप अगर दियो लेके हेरत त ऐसन पति न पौतई। साक्षात श्री राम जैसन पति पाए हई। हमें अपने ऊपर गर्व होता कि तोहरे जैसन एकदम सखी पाए हई हम। हाँ, त हमें तब गर्व होए जब तू अपने लाइफ में कुछ करबू। हम जरूर अपने तरफ से कोशिश करब। हाँ, काहे ना करबू? सुना, इनका सबके अबई शुरू में तकलीफ होए, बुरा लागे, तू चोरी चोरी करू, देख लू, जब तोहे सफलता मिल जाए ना, सब तोहरे गोड़े गिरही आई आई। ठीक बाटे सखी, हम पूरा कोशिश करब अपने तरफ से। हाँ, चला ठीक बा। और जब तक हम तोहे सफल बनाए न देब महिला, तब ला हम यहीं से जाब न। ठीक बाटे। भले से अपमान सहि लेबई, अपने सखी बिदे का हम इतना नाई कह सकित का? चला चली, उही में चली, हमहू का करब, रही लेबई। आवा, जब हमार सखी में रही तो हमहू उही में रहब। चला। आवा। महंथरा, हे महंथरा, रानी बन के बैठी है ना भाई चूल्ही में। का इतना जोर जोर चिल्लात हुआ? आए, का हवा बतावा? हला ला कपड़ा धोई आवा। तू अपन काम खुद से ना कर पाऊ, तू का तोहार हाथ गोड़ ना चलता, वहाँ बुढ़ाई गई हो तू। अच्छा, तो सखी आ गई हैं, तोहरे जबान जाम गया अब का? सखी का हमार जमनिया लइके गई रहन का, जो लिया के वापस दे दिहिन? रह जा, अम्मा के बताई न, तू ज्यादा बोले लाग हऊ है। का ज्यादा बोले लागे? जितना घरे तोहार हक बाटे ना, उतना हमरो हक बाटे, जानू, लिमिट में रहा थोड़ा। रह जा, अम्मा के बोला के लिया इतना, तोहार ज्यादा जबान पटर पटर बोले लाग बा। वाह सखी वाह, ई त भाई पहिला कदम हवई, ऐसे ही तोहे साथ देक पड़े। देखा बोलू है त कैसे छनछनाए के गइन है। तोहे कहत रहे ना चुप्पी जिन ढीला। All the best. चला। हे अम्मा, हे। का भा दुलहिन? अच्छा, दीदी का इतना जबान चले लागे का? कैसन जबान चलावता? हाँ, हम कहे है कपड़ा कचार नहीं आवत, कहता है ना कि तू नहीं कचार सकतू, तोर गोड़ हाथ नहीं चलता है क्या? अच्छा, अब जबान लड़ावत का सबसे? हाँ, तब का ना, 2 साल होइ गवा हम ई घरे में आए, और कब होता नहीं सुने इनकर ऐसे। ऊ जौन भैंसिया आए बा, हथिया, उहे सिखवत होए, बौरवाए बदा हमई कैसे न धोइही। जात हई न उनके लगे। हाँ, तब का ना, कहत हन जितना तोहार हक बा ई घरे में, उतना हमरो बा है। अरे बाप रे, अब काउ लइके आए रहिन? कहू नाई कि जितना हमरे बियाह में मिला रहा, उतना तोहरे बियाह में मिला बा का? आग लइके आए रहिन अपने घरे से। बस हमार दांत तक कबहू जिन मिलाऊ, खबरदार से। तू जा बैठे दुलहिन, हम जात है मिलब न उनसे। हाँ, जा तो न मिले, अब हाँ पट्टा जवाब देही। कैसे पट्टे जवाब देही? त हम पट्टे से तमड़वा न दे देब। एक चटाका लगाओ, तू जबनिया रच के कम करा करा, तोहार त और कई ठीक नहीं है चलत है। हम बाटी न बोले बिना, हमें बताई देवा करा। ठीक बा, जात ही। हाँ, जा। जरी जात ही, जरत जरत मरी जात ही, मांस नाई चढ़ता। जात ही, हम पूछब न। भैया, जो डांस के लिए हमने बात किया था ना, हम करना चाहते हैं। तो करिए। अपना फीस बता दीजिए। वही 5000 है। ठीक है, हम दे लेंगे। वैसे आपको पिछली बार हम कहे थे कि आपके अंदर टैलेंट भी अच्छा है, आप करिए, आपके अंदर हुनर भी है, दो तीन आपको शो दिलवा देंगे, आप करिए। अब तक आप कहाँ पहुँच गई होती। अब जानते हैं, हमारी शादी हो गई है ना, तो ससुराल वाले मान नहीं रहे थे। अब ठीक हो गया है सब, हम करेंगे अब। ठीक है, तब आ जाइए स्टूडियो पे। ठीक है। ठीक। का रे, उ के रहा बेटहनवा, केसे तै बतियात है? अरे रहेन अम्मा, केहू गउँवा के रहेन अपने। गउँवा के मनई जेतना आवे जाए तोसे बोलत हन, मतलब बात करत है का? त का भवा, बात कइ लिहे त केहू हमें पटाए थोड़ी लेत अटई है। कौन भरोसा, लेके भाग जाए। ऐसे कैसे कौन भरोसा अम्मा? बेटवा हमार परदेस बाटे, एकरे मने तै जे आवे रही कि सबसे बतियावा कर, बोला कर। अब तोर ज्यादा जबान चलत है, जब से सहेली आए बौराई है, कैसन कपड़वा ना धोए। अरे त कपड़ा छोटका के पति क हउवे, उनके बेटवा क हउवे, उनहू तो धोए सकत हिन ना। तू अपने देवरे क कपड़ा ना धोए सकतू, इतना दिन ना धोवत रहू, आज कैसन जबान लड़ावत हू? काहे अम्मा, उन अपन काम नाई कर सकतीन का? कैसन अपन काम रे, बाटे है का? तै देवर के कपड़ा ना धोए सकते? अरे तो उन धोए देही त का होइ जाए? उ कपड़ा धोवे वाली देखात तोका? काहे, हम कपड़ा धोवे वाली देखात हई का? बड़ी बड़कवा हई त। हाँ तो का लइके आए रहू? तार बाप देहे रहा का 5 लाख दहेज? उ तो गाड़ी मोटर बंगला कुल लइके आइबे, उही के वजह से घर दुआर बनावा। काहे, 5 लाख रुपया तो पापा देहे रहे ना, बोलत त हन दे देबे ना। का दे देही? जब दे देही तब जिन धो, अबे धोवा, ला पकड़ा। हम ना धोब कपड़ा अम्मा, हो जाए के दे दो, नहीं कर धोवाई लइके। अरे राम रे, तोहार इतनी मजाल, कपड़ा फेंक देहू? और का करब, काहे ना फेंक देबे? जितना हक उनकर बाटे उतना हक त हमरो बाटे। ई घरा में हमें नौकरानी बना के थोड़ी ले आई हो यहीं। जबान लड़ावत हन हो, देखा। अम्मा, हक में अपने रहो, जानू ना, ज्यादा हमरे ऊपर हाथ मत चलाओ, जानू ना, एक केस करब ना, सीधा जेल में जाबू, चक्की पिसबू। अरे राम हो राम, ई अंधेर देखा, ई कुल ना ओकर मोटकी के राज है, वही आके सिखाए बा, बौरान हइन, इनका इतना हिम्मत, कपड़ा फेंक दिहिन। वाह सखी वाह, तू त आज कमाल कइ दिहू। ऐसे तोहे अपने लिए स्टैंड लेके पड़े, बोले के पड़े, नहीं ते सबे तोहे कुचले रही। देखा, अब आज जवाब दिहू त कैसन लगत है तोहे? बहुत अच्छा लगत अटे सखी। तब फील होत न तोहू कुछ हऊ। छोटका जवन तोहे दाबे रहत रहिन, गुलामी करत रहू, झाड़ू पोछा हे ही हाउ, अब तोहे कौनो चीज नाई करई बा। उतना ही करत जितना एक मेहरारू करई चाहे। तोहे यही गदहा बनाई दिए हैं सब, जैसे गदहवन के चारा मिले या ना मिले, ऊपर लादे रही बोझा, वैसे तोहे ये सब गदहा समझ लेहे बाटई। ठीक बाटे सखी, अब आगे बताओ का करे के बाटे? आगे का करे के बा? अब चला तोहे डांस करे के बा और हम तार वीडियो बनाए के तोहरे प्रोफाइल पे डालब, और जब वायरल हो जाए, चलई लागे एक दिन, तब इनकरे सबका आँखी के पट्टी खुले। जब तोहार समाज में पूरा नाम हो जाए, सब सराहना करे लागे ना, तब देखू इनकर सबके कैसे जरत है। और जब पैसो कमाई लगबू, अच्छे से अच्छे लोग तोहरे गोड़े गिरी ही, देख लिहू। ठीक। जवन आज ये सब इतना अपमान करता ही ना, यह जब सफलता मिल जाए तो है ना, सब जनी सलामी ठोकी ही। हाँ, और आन पड़ोसी का केहू के बात तोहे नाई सुने बा, तू अपने लिए कुछ करा। हम बस अपने सखी के बात सुनब। हाँ, काने ओने में के देखा तू पहिने नाई हऊ, नकलिन पहिन ला, पहिन ला। अपने बारे में तो तनी सोचे, इनका सबके देखा, तोहरे बूढ़ा के देखत हई, इतनी अच्छी साड़ी पहिने रहीन कि बाप रे बाप। और तू? ये मम्मी, मैं नैहरे से दे रही ना, तो सोचत हन इहे पहिने परजौटी धोती। हाँ, नैहरे से दे रही, तो इहे कुल पहिनबू? चला ठीक बा, कपड़ा चाहे जौन पहिने हो, ओमन ना दिक्कत बा, शरीर ढका रहा है बस, खुलत नाई बाटे न। लेकिन अपुना देखा कितनी बढ़िया बढ़िया पहिने हईन, बुढ़ाई दइया। जाए दे, अब जैसन तोहे पहिने चाहे वैसन वो पहिने हईन। ठीक बाटे, तब हम फोन लिया के वीडियो बनवा जाए। और तू अब अपने कमरा के हक बिना न लड़बू का, उहीं रहबू गोरुआरी में? हाँ, ई बात त सही बाटे। आज तू चला ताला खोलवावा और अपने कमरा में जा रहा चुपचाप, समझू? तू काहे पतरा में रहबू? तू हक बिना बोलबू त काहे ना मिले? चला। चला। और इही जोश में बोलू, चला। बतावा, इही हक बिना हम इतना तरसत रहे, हमें ऐसन घरे में कह दे रहे जहाँ जानवर भी न सूंघे जात रहे। हमार सखी बेचारा वो आए के इतना मेहनत करत हईन है, और हमहू अपने हक बिना अब बोलब, काहे चुप रही? इतना दिन से चुप बाही, इनसे कपारे पे चढ़ के बैठी हईन हमरे। अरे राम हो, महंथरा, कैसे हमरे सोफा बैठी हऊ? खबरदार, हमार सोफा बोलत, हमार पापा ई सोफा दे रहन, जौन इतना दिन से तू उसमें ताला मार के रखे रहू है। अच्छा, के तालावा खोल दे है सबसे? हम खोले है ताला और हम रहब अब यहीं। कैसे तू टपर टपर बोलत हऊ? तू छोट हऊ तो छोट की नहीं रहा, जानू कि ना? तोहर माई बाप सहूर ना सिखा रहन का कि बड़े संगे कैसे बोल जात है। अच्छा। अच्छा, अब तू आपन हक जतउबी ई घरे में का? हक जताउब ना, दूसरे छीने रहू हमार हक, जौन अब हम लेके रहब, जानू। अच्छा, रह जा, अम्मा के इहो बात बताइत है ना, जौन सोफा पे बैठी हऊ। नैहरे से तू इहे सीख के तो आए रहू, इहे के बात वहीं दागा ही बिना बस। कभो प्रेम से बोलतू ना है हमरे संगे। का भवा सखी, कुछ कहत रहिन का? हाँ, बोलत रहिन के ताला खोल देस। उहे हम बोल दिया है कि हम ताला खोले और अब यहाँ हम रहब अपने सखी के संगे। ओहो, तू बोल दिहू? और का सखी, अब बोले के पड़बे करे। तू आई हमें कुछ सिखाई दे हऊ है। कहाँ रहा ई जज्बा इतना दिन? कहाँ दबाए के रखे रहू? ये सभी इतना दिन तोहे दबाए, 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 दबाए के एस दबाए दे रहिन कि हाँ, जानवर से बदतर भई रहू। अब देखा, एमे हऊ, साफ सफाई कई दे हऊ, कितना अच्छा लागता। तोहरे सोफा पे चढ़ चढ़ यही सबे सोवत बैठत होइहीं। आज तू बैठी हो, तेन्हे सबके तकलीफ होता। देखा सखी, तोहई न खुश भले न रहा, लेकिन तोहई जाहिर करे के बा कि दुनिया में सबसे ज्यादा खुश तोहईन हऊ, जानू। तब तोहार खुशी देख के इनकर सबके गँड़िये जरि जाए। हाँ, भले केतनो तोहरे अंदर दुख रहे, लेकिन जाहिर जिन होई दू, नहीं तो दुखी समझ के ना ई जनता और दुख दे तोहई। ठीक बा? ठीक बाटे सखी, और चला खाना उना खाई ले, चला हम खाई लेबै, खीरो खाई लेबै, लेकिन इनकरे सबके आगे इतनी खुश रहू जैसे लागे दुनिया पूरी खुशी तोहरे लगे बा ना। हाँ, हमेशा खुश रहू, भले अंदर दुनिया भर के दुख भरा रहे। चला जा लइके आवा खीर खाई, हमहू सोचत हई कल चली जाई, हमरे पति के फोन आए रहा, कहे कब अउबू, तो उनका हम पूरी बात बताए है, कहे ठीक बा, अगर केहू के भला कई देबू त अच्छा ही बाटई। अरे सखी, 2-3 दिन और रह जाना हमरे संगे, तू रहा, तू बहुत अच्छा लागत है। हाँ, उ त बा, लेकिन जानत हऊ पति के हमरे खाना वाना बनवे के पड़त है, अकेले ही हन, सास ससुर मान ला सपोर्टिव हन, लेकिन तबो हमार त जरूरत बा वही घरे न। अब वो भरोसा कइके हमें भेज देहन त हम इहे टिकी जाब, कहीं कतौ जाए के होए त कैसे परमिशन देही? चला ठीक बाटे, चला खाना वाना खाए ले, जब जाए के होए तब देखा जाए। हाँ, ठीक बा। अब केहू भी बोले ऐसे जवाब दिहू। ठीक बाटे। जा लेके आवा। अरे बहिनी, कुछ जिन पूछे, इतना जबान ओकर चले लाग, जबान फर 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 बोलता कि कहाई के नाई। अबला त गाय रही गाय, इतना मारी गरियाई कभौ न बोले। अब 2-3 दिन से न इतना बोलता कि जबरदस्ती पूछे मत। एक झापड़ मारब लागत हमहिन के दुई झापड़ चलाए दें। तब का? हे अम्मा, हे। का भा? केन है चाबिया दे देस रूमवा का, बैठ के महारानी भई हईन। हम ना जानी, जा वहीं पूछा पूछावा। चबिया के दे देस, न पनवा के दे देस। वही ले होए, खोले होए आपन। अच्छा, बहनो मरई ही क्या? त रहा चाहे जिन रहा, हमसे ना मतलब बा, जा वहीं तू जाना। गए कपड़ा धोवे भी ना दे, हमें चहेट लेहस खुदे, अब तो बोले लागी। एक झापड़ मारबो के है, सो उ हाथ पकड़े जात रही। अब वहाँ दू ठे महीन के लगाई दे, तो चली आऊ वहीं। जा वहीं अपन निपटत जा देवरान जेठान। अम्मा ना साथ देत है, ऊपर पर जाए, हम का जानी। अब मौजा से खाना साना बनाइब, ना बनाइब त ना पाइब। लागत है खानवा ना बनाए। हाँ तो जा बनाई ले ना, तोहरे हाथ गोड़ ना भगवान दे हैं। वही बनाए त खाबू खियबू, नहीं त नाई। भविष्य नक राज ले हऊ, ओकर बियाह ना भवा कतौ साहब उड़र के का? जैसे वो पतौ वैसे तुहू पतौ। इतना दिन अपमान सहेस बहुत, छोट हऊ, छोटे के नहीं रहा करा।